सुन्नर सुन्नर आम पेड़े में लाग रहा, और आंधी आए कुल झरि गवा। और अतना आम अगर पेड़े में लाग रह जात बहिनी, तो यह जान जाओ कि खात खात एकदम से जीव उबियाइ जात, अकच्छ होइ जात घर द्वार अगुआरा पिछुआरा। हाँ बड़की जिज्जी, ये तो एकदम बतिया सही कहत हो, लेकिन का आंधी बयार केहू के बस मा है कि रोक ले केहू? तो ई बताओ बड़की जिज्जी कि एमा खुशी वाली कौन बात बा? ए बहिनी, खुशी वाली ई बात है कि चलो आम छोल छोल के बढ़िया अचार, खटाई, गलका वलका कुल बनावा जाए। हाँ बड़की जिज्जी, बतिया तो तू एकदम सही कहियो। ई जो निनहरका गिरा है बैरिहवा, एका छोल छोल के घाम में पसार दीन जाए, ओकरे बाद में खटाई बनाए डारा जाए। तिखी वाला और मिट्ठी वाला, दोनों बहुत नीक लागत बाय। बहिनी, हाली हाली छोल डारा जाए, ओकरे बाद में जौन बनावे के तौन बनाए डारा जाए। अरे बड़की जिज्जी, बड़ा आम बटोर लिहा है यू। पहले आ ये चोट्टिनिया भतार काटो। आज नहीं कहाँ से सुंघत सुंघत पहुँच जाती हैं, नहीं तो आम देखी नहीं कि सुंघत सुंघत पहुँच गए घात लगावे के टाइम। हो बड़की जिज्जी, ई अमवा तूरे हयू कि गिरा रहा तना बटोरे हयू? अरे नाई हो बहिनी चटकीला, तूरे नूरे नाई है, कलिया आंधी आइ रही रतिया में ना, वही कुल भार आए परा बहिनी। अच्छा अच्छा, तब्बे हम यही सोचित है कि भाई अमवा जलियाबो नाई की सो बड़की जिज्जी कुल अमवा तूर डारिन आपन। हे बड़की जिज्जी, यही में से थोड़ा आम हमहू के दे देतिउ, ले जाए गलका उलका बनाए डारी, अचार बनाए डारी थोड़ा। वही पॉइंट पर आइन, हम तो जनते रहेन कि हेक मारा आई है ये। अरे भग दे बहिनी चटकीला, जनते है कि हमरे घरी भर परिवार है, हमहीं सबका भरे क होइ जाए, यही में से तुहे कहाँ से दे देई हम? अरे बड़की जिज्जी, इतना आम बटोरे आयु, कतना घर भर खाए लेबो? हम ढेर नाई मांगे बड़की जिज्जी, यही में के थोड़ा मांगित है, ओकर बाद में जौन बचे जौने बनौतिउ नाई। काहे दे दीन जाए, तोहरे तो कुछ रहते तो नाई लाग दे देती हो कि लियो बहिनी बनाए खाए डारे हो। हे बहिनी जी, का एहमे ना कहो, काहे नाई दीत है? जिस तू कह दी वैसे हम मान जाई, रहत हमरे तो जरूर दीत है तुम्हें सबका। हाँ, तू दे दिया ते है। अबे परसों यहाँ हुआ चार कटहर तूरे रहो, कहन वही में से दे दे एक कटहर, हमहू जाए अपने घर सब्जी बनाए डारी, लेकिन दिहू नाई है तू। दिहू हमरे सबका भरे के ना हुए, मने ई बता दियो कि चार कटहर तोरे घर भरे भरे के ना हुआ त, हैं? कहो रहा कि नाई, बोला ई? ए बहिनी चमेली, एहमे ना कहो, उ चार ठो हम तूरे रहन ना, तो एक ठो हमार बूढ़ा ले लिहिन, दुइ ठो हमार दोनों देवरनिया ले लिहिन, एक ठो हम ले लिहिन, तब नाई दिहन बहिनी, ना तो दीत ना। अरे हे बहिनी, अगर दिए को तुहे ना, तुहे में का आधा दे देती हूँ, हाँ, कि लियो आधा बनाए खाए डालो, तब जाने कि चटकिया बहुत अपने दिल का फैली हईन। हाँ? ए बहिनी झिनका चमेली, तू दोनों जनी बहुत ढेर बोलती हयू। यही बड़की जिज्जी बैठी है, मैं कुछ नाई बोलती ना है। हाँ? तुसे सबसे हम नाई मांगी था, बड़की जिज्जी से मांगी था। बड़की जिज्जी हमरे यहाँ से कुछ लेके आवत है, तो हम बड़की जिज्जी यहाँ से लेके जाई था। हम बड़की जिज्जी से मांगी था, तुसे नाई। हाँ, तो मार हमहिन के यहाँ लदाए दियती है, जौन कहती बड़की जिज्जी कहिया हम दीत ली था, हाँ, नहीं तो। ए बड़की जिज्जी, काहे नाई लेके आवत रही हूँ? काउ नाई लेके आवत रही तू हमरे खेते में से? पलाकी नोच लावत रही ठंडी भर, धनिया लहसुन का पाती नोच लावत रही, यहाँ तक के निमोना बनावत आई गुदुरीन लेके चली आवत रही, सोवा मेथी सब तो लेके आवत रही बड़की जिज्जी तू। ए बड़की जिज्जी, बंधा रहत रहा, हमरे फूल गोभी रहा, लेके आवत रहन तो एक फूल तुहाँ जरूर देत रहन। हाँ, कहत हूँ कि हम कुछ देते नाई रहन तुहाँ। तो का तू देत हो तो हमरे यहाँ ना लेके कुछ जात रहे हो? पूरी ठंडिया तो तू धनिया लहसुन का एक पाती नोच नोच के खाई हुआ है। फूल गोभी तैयार रहा, ओका लेके जात रही हो काट फूल। हे बहिनी चटकीला, दुनिया का तो हो रहा भूज भूज के हमरे में के खाए डारी है तू। हाँ बड़की जिज्जी, आपन तो बहुत एक एक तिनका गिनावती है, और महन्नन के लकड़ी हमरे महिया झुरान रहा, कुल तू ढुआ लाए हो चोराई चोराई का। अरे चटकीला, कहे तोहरे में से लकड़ी चोरा के लेके आन है रे, बोल। ओ देखो, हमें पूरे बगिया के लकड़ी तूर तूर के लाए हो, अपन कंडौरा भर ली हुआ। अब कहत हो कहाँ हम लकड़ी लेके आने तोहरे में से चोराई के? वही लागे कि तो तुहे डंडा लेके खदियारे हुए, तब कहत हो कि खदियारन ना तुहे। मार बड़ी लकड़ी वाली भाई है हो। ए, तू ना हमें में के लकड़ी तूर तूर लेके जात रही, ये तो तू हमार पूरा कंडा ढुए ले गए हो चोराई चोराई के, तोहरे घर के पीछे रहा तो भिटहुर हमार खाली कर दी है। हाँ? तू लकड़ी तो मान लो हम भाई ना, नहीं तो। हम तो हैया है बड़की जिज्जी। हाँ, जब तू आपन चीज ना देते तो हमरा लग के कहाँ लेके जाती है वो? तू तो हमरे बगिया में से पूरा लकड़िया ढुआ ले गई है, जो आज मार पंडिताइन भाई ही हो। इनके मारा अगुआरे, पिछुआरे, दुआरे, मुहारे कोनो सामान क्यों ना राखत बाटे? कुल ढुआ ले जाती है चोराई चोराई के। ए जुलपहिया सुटुकैया, कहिया तोहरे में से हम लकड़ी कंडा चोरा लेके गए ना रे तोहरे दुआरे मुहारे से, बोल। ए चटकीला है, बहुत ढेर हमें जुल्फाई जुल्फाई ना कियो। ए, तू बहुत नीक ना हो, गल फुल लेने से मुलिया है, नहीं तो मुंह फुलाए बैठी है। हम तुम्हें कहा खो ना, जाओ उन्हें अपने पतोह कहियो, हमें कुछ कहा ना, बता दी है। ओ देखा बहनी, इनसे सबसे चार ठो आम का मांग लिया, ये सब बड़की सेठाइन बन गईन। हाँ, सेठाइन तो भाई ना, हम सब कहा दी तुम्हें बता दियो, तोरे बगिया नाई बाटे, तोरे आम नाई फरा है। ए बड़की जिज्जी है, अब की हमारे आम नाई फरा है, अगर आम फरा हुआ ना तो तुसे मांगा ना आई, तोरे तो चिरौरी ना करी जानी जौन बड़ी आम वाली भाई हो। हाँ, तो हमरे में फरा है ना, तो हमरे घर भरे के ताई फरा है, पूरे गाँव भरे के हम ठेका ना लिहा है कि चली सबका बटनी बाटी। हाँ, तो हम्मा ना दियो बड़की जिज्जी, धरे रहो अपन आम कुल, हम्मा ना चाही। हाँ, हाँ, धरे तो रहबे करबे, का तुहे बटनी बाटब, हाँ? ना जरूरत है बटनी बाटे कहिया हम्मा, हाँ? भगवान करे खाते भरे में तोरे घर भरे के पेट झरे लागे, कालरा पकड़ लिया। हाँ? देखत हो बहनी, इतना आम बटोरे हैं, लेकिन चार आम मांगे पे नाई देते हैं। मानी नहीं, का रहे ना मांगे। ठीक किहू बड़की जीजी, जौन नाई दिहू, नहीं तो रोज मांगे पहुंची रहतीन। ई चोट्टिनिया मांगियो के लई जात बा और फिर चोराइयो के लई जात बा, हाँ नहीं तो। अच्छा बड़की जीजी, एक काम करो, चलो वही अंगना में यहाँ धरा जाए और वहीं छीला जाए, वहीं काटा जाए। हाँ बड़की जीजी, हियाँ धरे रहबो ना तो चार जनी अइहैं, अब फिर मंगनी मंगिहैं, केका केका ना करबो। बहिनी चलो वही घर ही में यहाँ छोला जाए, का करबो, हाँ? मंगतन के तो कमी नहीं है। का नाही तो, कहन वही में से चार आम दइ दियो, लेकिन उनके भतार काटो के चार आम नाई निखरा है। साल बहिनी हमरे फरा रहत रहा तो रोज मांगे पहुंची रहत रही कि हे बहिनी चटकीला चार आम दइ दियो, दाली में छोड़बै, हे बहिनी चटकीला चार आम दइ दियो, गलका बनइबै। तक के बहिनी अचारे ताई आम मांगे पहुंची रहत रहीन। अब की हमरे नाई फरा है, गएन मांगे तो कहत हईन कि तू तो हमें कुछ देता नाई रहो, खाए के भुलाए गईन। पड़ाव ना मोटको, जब फरसही नाई दिहू मांगे पइहा ना, तब हम चोराए के लइके अइबै। देखी ना तू कतना रखइबो, वह संझा सबेरवा तो रखावत है, जब दुपहरियो में है तहार अमवा चोराए लइके आइब हम। यही दुपहरे भरे में है का जनी कतना आम इनके हम झोर लइबै। चोरी करे में तो एक नंबर हन हम, हैं? हमसे केउ अगर नाई सकत। इनके मोटका के तूर तूर के सारा आम गायब कर दिहन, तो वही दिन से हमार नाव चटकीला नाही। का करी बहिनी, अतना करवट बदली था तब्बो हमरे रहाइस नाई हुअत है। आज तो हम कसम खा लेने बहिनी कि मोटकी के पेड़ में से आम तूर लेके अइबे और गलका बनइबे, तब हम वही लागे खाब वही से। हमरे अतना जिद्दी और हमरे अतना चोट्टिन मेहरारू के हुए ना। हाँ? अरे बहिनी, बहुत तड़ाका घाम है। ये दुपहरिया मइहाँ ना तो केउ खेतिन बारी जात है और ना बगिये मइहाँ जात है। जाइत है, टोकरी लइ लेबै और एक ठो बोरिया लइ लेबै और कुल आम मोटका का झोर के लइ अइबै हम। चार मोटका आपन आम देखी त कतना हमसे आपन आम बचावती हैं। चार आम इनसे मांगे नहा, नाय दिहिन हम्मे, तो इन्हें ओकर भरपाई तो करहिन का परे। देखी बहिनी, कौनो मिली देखाए तो नाय पड़ती ना, नाय कुल मिली जानो सोवती हैं। जाइत है आज कुल आम इनका हिलाए डारब हम। आज तो मोटको का हम बर्बाद कर दियब, उनका सारा आम लूट लियब। यही लंगिया बगियो में केउ नाय देखात बाय, वही लंगियो केउ नाय देखात रहा। आज तो रास्ता हमार एकदम साफ है बहिनी। अरे हे बहिनी हे, बड़की जिज्जी के बगिया में यहाँ बहुत आम फरा है, चलो तुहू सबका तूरे क तो तूर लियो। हे बहिनी, बड़की जिज्जी के बगिया में एक पेड़ बाय ना गोल गोल, वैसे वहाँ गोल गोल अमवा फरत बाय, जैसे बहिनी कोहड़ा। अरे बहिनी, ओका सभे कहत है भेलिहवा आम। बहिनी है जान जाओ, इतना मालदार हुअत है कि अगर एक आम काट लियो ना तो पूरा घर भर खाओ ना ओराए। हाँ? चोराए लिया जाए, हाँ चोराए लिया जाए, चलो बड़की जीजी के अमवा चोराए लिया जाए, हाँ बड़की जीजी के अमवा चोराए लिया जाए, चोराए लिया जाए, हाँ चोराए लिया जाए, चलो बड़की जीजी माय अमवा चोराए लिया जाए। ए मोरी मैया रे मैया, बड़की जीजी में तो घोफा घोफा अमवा फरा है। या घोफा आम तोड़ लेव बहिनी, तो भर कराही का गलका बन जाए। अरे बहिनी, बड़की जीजी, झिनका, चमेली सब जनी पंखा लगाए लगाए के बढ़िया सोवत ही हैं। उन्हें सबका का पता कि चटकिलिया उनके महिया आम चोरावे गई बाय। आई था बहिनी, बढ़िया एक बोरिया आम चोराए ले जाब, और अचार, गलका, खटाई कुल बनाइब। हैं? बड़की जीजी का सोची ना कि चटकीला नहका दे तो चटकीला ऐसा चुपाई मार के बैठ जइहैं। अरे उन्हें बर्बाद कइ देहैं चटकीला, वहाँ माई के हुए। हाँ बहिनी, कहा जात है कि जब सोझे अंगुरी से घिउ ना निकरे ना, तो अंगुरी टेढ़ कइ लीन जात बाय। हाय रे मोरी मैया रे मैया, कतना नीक नीक और घोफा घोफा आम फरा बाय। बहिनी हाली से तूर तूर के घोफा घोफा गिराए दे, ओकरे बाद मइहाँ तब इकट्ठा भरा टोकरी मइहाँ। अरे बहिनी, चारों कोनवा देखा करी, नहीं तो पता लागे केहू देखत हुआ जाए, बड़की जीजी से बताए दिए और बड़की जीजी आए के हमें कूटे लागे यहीं। अरे हाँ बहिनी, हमरे टोलो पड़ोस के मेहरारू बड़ी हरामिन है, नहीं जुड़ते चुगली करी हैं। अच्छा, अच्छा, चटकीला काकी, तो हमले माई का आम तूलत है तू? ए मोरी बहिनी रे बहिनी, ई कोई लहटवा कहाँ से आई हुआ बहिनी? हम सब जानी था, हमले माई से तुप्पा तुप्पा आम तूलत है तू। अरे दादा रे दादा, अबे कोई लहटवा जाए अपने घरा बताए दे। अरे बहिनी, कौनो खाने का पलझावक परे, नहीं तो बड़की जिज्जी हमार ही बल भर कुटैया करिहैं जो जान जइहैं तो। हाँ, चली, कौनो मेरे का फुसलाई। अरे नाई भैया कल्लू, तोहरे बड़की अम्मा से, तोहरे अम्मा से, तोहरे काकी से पूछ के आए हैं ना अमवा तूरे। नहीं, नहीं, चटकीला काकी, तू झूठ बोलत है, हमले अम्मा, बड़की अम्मा से ना पूछे है तू। अरे नाई भैया कल्लू, तोहरे अम्मा से पूछ के आए हैं, चाहे जाओ अपने अम्मा से पूछ लिहो। हाँ, हाँ, काकी, हम तो पूछबे करबे अपने अम्मा से। हे भैया कल्लू, अपने घरे ना बतायो, और तुहें हम 10 रुपया देबे बिस्कुट खाए के टाइम। का दियो चटकीला काकी, हम 10 रुपया देबो? हाँ भैया, हाँ, तुहें 10 रुपया हम दियब, लेकिन अपने घरे बतायो ना कि चटकीला काकी आम तूरत रहीन। ठीक है काकी, हम ना बताएब अपने घरे, लेकिन हम 10 रुपया में ना मानब, हम तुसे 50 रुपया लेबै। ये बहुर काटा तो अपने महतरियो ज्यादा तेज बाटे, है नहीं तो। का कहा दियो चटकीला काकी, ना बतायो, हम तो 50 रुपया दियब। अब ला दियो पैसा। अरे भैया, हियाँ नाय धरे हन, अब चलो घरे तब दियब। नाय, नाय, तू बहुत अत्तुल हो। आम लेके चली जाबो, हमें पैसा ना देबो, हमें यही लादे दियो पैसा। अरे हे भैया कल्लू, यह में 10 रुपया है अबहीं, तो एका लइ लियो, ओकरे बाद में तू हमरे घरे आओ तो तुहें 40 रुपया और दइ दियब। नाय, नाय, तस्लीमा काकी, हम बादी में ना लेबे, हम यही लादे लेबे। हाँ, बाद में तू भुलवा देबो हमें। नाय, नाय, कल्लू भैया, जरूर दियब हम। नाय, नाय, ला दियो तू, हम जाके अपनी बल्टी अम्मा से बता दियब। अगर थी कोई लहटवा बिना रुपया लिहा माने ना है, नहीं तो। कल्लू बेटवा, तुहें 150 रुपया और दिहा दीत है, 160 रुपया होइ गवा, लेकिन तू अपने घरे कहो ना। अरे वाह, 50 रुपया मांगे तो हमें 160 रुपया मिल गवा। आज तो हमार बढ़िया कमाई होइ गई। लो कल्लू बेटवा, लइ जाओ, जौन तोहार नमकीन बिस्कुट खाए के होए ना, खाए लिहो आराम से। लेकिन भैया, अपने अम्मा से, अपने काकी से, अपने आजी से, अपने बड़की अम्मा से, केहू से सांस ना लिहो कि हम आए रहन तोहरे माई का आम तूरे। ए तस्लीमा काकी, तू चिंता ना करो। हम अपने घरे केहू से सांस ना लेबे कि तू आलू हमरे के आम तूला, या जान जाओ कि तू हमें ना 160 रुपया देता ना, एकदम हमरे मुंह में ताला लगा दू, ताला। तो ठीक बा भैया, ले लो पैसा और जाओ ऐसे। अरे ऊपर वाला जब भी देता, देता छप्पर फाड़ के। हाँ, ऊपर वाला जब भी देता, देता छप्पर फाड़ के। मोरी बहिनी रे बहिनी, कोई लहटवा गवा है, जान जाओ हमरे जीव मा जीव आवा है, नहीं तो चली बहिनी बहाली से अम्मा तोली और लेके भागी ऐसे। अरे अम्मा, खातिउ काहे नहीं, बैठी काहे हयू? अरे तू खातिउ ना, तू सब है का, हमें ला खाती हयू? तू सब जनी हमार हिस्सा खाइ लेबो का? ए अम्मा, तू बूढ़ पुरनिया मनई हो, घर के बुजुर्ग हो, पहले तू खाइ ले, तब हम सब वही लागे खाई। हाँ अम्मा, खातिउ काहे नहीं, खाओ। ई कौने चीज के दाल हुआ है? ए अम्मा, चीन्ह नहीं पौती हो, अरहरी के दलिया तो हुआ है। करे ई बताओ, मसूरिया के दलिया काहे नहीं डौती रे? हैं? अतना मसूरी धरे हैं, ओमा किरवा पर जाए, सर जाए। हैं? यही अरहरी के दलिया में तनका तनका मिलाई दीन करा करो, तो हाली चुकी जाए। हैं? 100 डर में है का मसूरिया के दलिया? छोड़ी तो है अम्मा, रोज थोड़ा थोड़ा छोड़ी था। अरे छोड़त होती तो अब तक चुके ना जात। देखी जतना रहा डिब्बा भर के, वतने वतना भरा धरा है, तो कहाँ से छोड़ती हो बहनी कि वरात रही? ओमा गुलरी फूल पर गवा है का? अरे अम्मा, एक दिन हम दाल लेके गए ना छत पर, घामे में छोड़े में, ओकरे बाद में बिचारे ना किरवा, अब कहे ने का हाली से बनाई डारो, तब बई झिनकी नाई छोड़त बाय दलिया। अम्मा नाई बनावत बाय तो का करी? काहे बड़की जीजी, काहे आग बोवत ही है, नहीं तो? अरे अब की हम मसूरिया ना बैठइबे, ना मसूरी रहे ना तोहरे सबके अटके। अरे अम्मा, चुपाई मारे रहा, जौन बना है तौन खाइ लियो, बिहान से कहबे बनाई डारी है। अरे काव खाए हम, तोहरे सबके आदतिया पहिया हमार पेट भर जात है, तो खाना कैसे खाई? हे अम्मा, खाइ लियो, खाना खात के रिसियाए के नाई चाही। ठीक है, आज तो खाइ लीत है, लेकिन बिहान अगर मसूरी दाल ना बना तो उठाई थरिया तोहरे सबके मुड़े फेंक देबे, बताई दीत है। ठीक बा अम्मा, जब बिहान मसूरी दाल ना पाओ तो वही लागे बहाई दियो, हैं? नहीं तो। ए थतनी बैठे खाना था, हुआ टटकीला ताती, तू लाम तू ले डाला थे। हैं, का कहा तोरा कलुआ? चटकीला आम तूरत ही अपने नहीं का? अरे हाँ, बल्टी अम्मा, दथेली आम तला पे तली हैं, और ई थाला आम धप्पा धप्पा तू ले डालती हैं, झूले डालत हैं। अरे मोरी मैया रे मैया, कलिया भतार काटी आ रही मांगे, और हम सब नाई दिहन तो आज हिलावे आम पहुँच गए। अरे बड़की जीजी, चलो हाली से, खाना वाना बाद में खाओ, ना तो कुल आम आपन तूर डारे उ। हाँ बड़की जीजी, खाना ना खावा जाए बाद में, यहाँ पहले चलो चटकीला के यहाँ घूम के आवा जाए। हाँ बहनी, खाना तो बाद में खा लीन जाए, अम्मा तू ले जाए तो का हुए। अच्छा अम्मा, हम सब जाइत है, अम्मा तू खाना खा लियो, हमार सबका खाना थरिया लेके ढाक दियो, अब्बा हम सब आइत है। अरे नानी लोग, खाना खा लेते तब वही लागे जाती हूँ। नहीं, नहीं, आदि, जब तक ये सब खाना खाती ना, तब तक चटकीला ताती तू लमा, तूल के फलां हो जाती। फुरा रे कलुआ, चटकीला अमवा तूरती है। अरे हाँ, आदि, एक झउआ आम तूले हैं। अरे मोरी मैया रे मैया, हम तो जानी कि एक आध किलो आम तूरे हुए, और एक झउआ तूरा रिया चटकीला अमवा। अरे हाँ, आदि। हे भैया कल्लू, जाओ तू घर में से थरिया ले आओ और कठरा ले आओ, कुल खाना ढाक दियो, पहले जाई वहलन से निपटारा कर आई, तब वही लागे फिर दाना पानी होए। अरे भैया, हम थाला थाना ढाक दे, ओकरे बाद में देखी कि महाभारत के युद्ध कौन मेल होत बाय। ए मोरी मैया रे मैया, रे बप्पा रे बप्पा, ई देखो दसा घोफा घोफा आम तूर के गिराए बाय। हे बड़की जीजी, हे ऊपरा देखा ऊपरा, किस बनरवन खाने चढ़ के तूरती हैं। ए मोरी मैया रे मैया, जान पड़ते जैसे इनके बाप का पेड़ हुआ है। हाँ, अतना निधर के चढ़ के तूरती हैं। करे हे चटकिलिया हे, ए चट्टिनिया हे। आ चटनिया, तुहे आम मांगे नाई दिहन, तो तू आज पेड़वा में से तूरे लागियो, चोरावे लागियो। अरे मोरी मैया रे मैया, अब का हुए? तो देवरनिया, जेठनिया, बुढ़िया सब घर भर मिलके चलाए। आखिर बहनी इन्हें पता कैसे लाग? बहनी का पता कलुआ ना बताए दिस हुए, लेकिन वका तो हम 160 रुपया दिहा रहन, उ ना बताइस हुए। सोचन हा कि दुपहरिया भरे में दो चार टोकरी आम तूर लइके खसक लेबे, लेकिन बहनी एक्को आम ना ले जाए पान, घर घर उजर परे आई के। तो चट्टिनिया भतार काटी चटकिलिया, आ? आज तहार बाल भर कुटैया होए। और देखो इतना बढ़िया दशहरी आम हमार, सोचन हा कि जब पाक जाए तो एक एक टोकरी पूरे गांव भर में बंटवाई देबे। और इनका देख लियो, अरे बड़की जीजी, देखत नाहीं हो, अतना आम ये तूरे हैं, झूठ बोलती हैं। नाहीं बहिनी, हम आम नाहीं तूरन है, वही दिना जैसे आंधी आवा रहा वैसे यहौ गिरा है आज, हम तो कुल बीन के इकट्ठा करे हैं। ई बताओ, जब अमवा एतना गिरा रहा, बीन के बटोरे रहिउ, तो का करे पेड़वा चढ़े लागिउ? हम पेड़वा चढ़ के तुहाँ सबका गोहरावे जात रहन कि ला बड़की जीजी गोहराई दी, अब अपन अमवा लेके जाए। अरे नाहीं बल्टी अम्मा, ये झूठ बोलती हैं। हाँ, तो वही ना आयल है ना, तो हमें एक ठे 60 रुपया दिहा लागिन कि अपने धले बताओ ना, ओए जाओ, नमकीन बिस्कुट खा लिहो। अब बता चोटनिया, और सफाई दिया बाऊ। अरे मोरे बहिनी रे बहिनी, ई तो कलुटवा बहुत धोखेबाज निखरा। हमार पैसो ले लिस और हमें फंसाए देहिस। आ चोटनिया, उतर नीचे, आ तहार बल भर कुटाई हुए, तब वही लागे तू चोरी छोड़बो। तरफ है कि तहार टंगरिया पकड़ के खींची। बहिनी चमेली, छोड़ दियो, नहीं तो गिरब ना तो हमार टंगरिया अंगरिया मुहावा कुल फूट जाए, टूट जाए बहिनी। ले तहार टंगरिया अंगरिया टूट जाए, मुहावा फूट जाए, पकड़ के खींच ले एका टंगरिया, पकड़ के खींच। ले आ, ले आ, कहीं नीचे पकड़ के एका खूब कूटा जाए। अरे का चोटनिया के हम बल भर मारती रह जनी मिलके। हाँ, अतना मारना कि एके चोरी आज के बाद छूटिन जाए। हो देखो बड़की जीजी, जो इन्हें आम नाहीं दिन मांगे, तो ये चोरावे लागी ना आम। चोटनिया हमारे रिस्के हम कह दिया हम ना कि ना दिया पाए। हैं? नहीं तो हम काम दिया बना कहे तू का? अरे यक्का जक्का दिया आवा तो नाहीं दिया, दोबारा आवा तो दिया, तो तुहे अमवा जरूर देई हम। बड़की जीजी रहा दियो, बहुत चोट लागत है, अब ना मारो बड़की जीजी। इनके सवरिया नाहीं भवा, सोचिन कि हमें ना दी तो चली हम चोराई लेई। तो खाए आमे खूब ढेर के, हैं? आमो खाए, आमे गलकौ खाए। हमार बड़की जीजी, हम माफ कर दियो, हम अपन कनवा पकड़ के ऐंठे ली तो है बड़की जीजी, अब तोहरे आम कबो तूरे ना आए बिना पूछे। नाहीं, नाहीं, तूर लियो, काहे ना तूरे आइबो? नाहीं, नाहीं बड़की जीजी, अब हम कबो ना तूरे आइब। ए मोरे मैया रे मैया, जतरा हम आम नाहीं झोरे, ओसे चार गुना हम झोर डारी गए। हमार रुपया चला गए और आमो कुल चला गए। No, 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 no.